ये सुर है, सुर, सुर। ऐसा सुर होता है खोखने वाला? ओ भाई, मारो, मुझे मारो, मारो, मुझे मारो। नमस्ते, प्रणाम। बिरहा मुकाबला में आप सभी का स्वागत एवं हार्दिक अभिनंदन है। मैं बिरहा कलाकार, गायक चप्पल लाल अग्निहोत्री। बिरहा कलाकार, गायक झगरू महतो। हाँ। और ढोलक कुमार भैया, आपका क्या नाम है? खड़क सिंह के खड़कने से खड़कती खिड़कियां, मेरा नाम खड़क सिंह है। खड़क सिंह। हारमोनियम मास्टर बनारसी लाल। तो चलिए शुरू करते हैं आज का बिरहा मुकाबला। तो पहली कड़ी में गाएंगे हमारे झगरू महतो जी। झगरू महतो की तरफ से एक बार जोरदार तालियां। वाह, वाह। तुम्हारे याद में, तुम्हारे याद में पोकई का नाम भूल गई। वाह, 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 राजा। वाह, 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 वाह। अरे नमाज याद था, लेकिन सलाम भूल गई। वाह, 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 वाह। अरे परदेसी, परदेसी जाना नहीं। जाना नहीं, जाना नहीं। मुझे छोड़ के, ए, मुझे छोड़ के। ए, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। अगली कड़ी में गाएंगे हमारे चप्पल लाल अग्निहोत्री। वाह, वाह। चप्पल लाल अग्निहोत्री की तरफ से एक बार हाथ बजा के तालियां बजा दो। इतना इज्जत जिन त कहाँ धरब हम उतना? जेबा में। वाह, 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 वाह। क्या बात है। ये क्या? वाह, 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 वाह। लड़कियां, लड़कियां, लड़कियां जब से साइकिल चलाने लगी। वाह, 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 वाह। यो राजा। तब से आगे का डंडा खत्म हो गया। तब से आगे का डंडा खत्म हो गया। तब से आगे का डंडा खत्म हो गया। ये। ए, भैया, का ये करता है? वाह, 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 वाह। इरशाद, इरशाद, इरशाद। आई वाह, आई वाह, आई वाह। अगली कड़ी में अब गाएंगे हमारे झगरू महतो जी। लीजिए सर, ढोलवा जिन फोरा, बैठे रहा। बैठ जा भाई, बैठ। वाह, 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 वाह। यो। यो राजा। अरे आँखों से आ यो, या। खिना मिलई हो। बाबा। परदेसी मोजा पिछावई से ले। पिछावई से ले। आँखों से आँख ना मिलई हो, परदेसी रजऊ पिछावई से ले। वाह, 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 वाह। वाह, वाह। परदेसी पिछुआ से मजा ली है। ए! वाह। लीजिए चप्पल अग्नोत्री। गावत तगड़ा। चप्पल अग्निहोत्री की तरफ एक बार सात बार बज जाना चाहिए। वाह, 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 वाह। खामोश। कड़ी सुनाने से पहले वाह, वाह। इरशाद बोलिए थोड़ा। वाह, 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 वाह। आदाब। हारमोनियम मास्टर, आवाज बहुत तेजी सुनाई दे रही है। बहुत तेज सुनाई दे रही है। थोड़ा स्लो करो। तेजी बजाते ही हैं। ए भैया, ढोलकी का आवाज ये सुनात बे? ढोल का आवाज थोड़ा टन टन बोल रही। टन टन बोल रही, कनो मारी का? अब ऐसे सही है, अब सही है। हाँ, ठीक है। तो कहन, कहन, कहन सब कहेला कि बहुते। वाह वाह, वाह वाह, वाह वाह, वाह वाह। ये सब कहेन कि बहुते सुघर बाड़ू तू। वाह वाह। टोना लागे न काची उमरिया में। टोना लागे न काची उमरिया में। वाह वाह करिए। वाह वाह, वाह वाह, वाह वाह। हम कहता है, वाह वाह, वाह वाह, वाह वाह। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अगली कड़ी में गाएंगे हमारे झगरू महतो जी। वाह वाह, वाह वाह। वाह वाह बात मत कहिए भाई, गाइए आप। खड़ा हो जे, खड़ा हो जे। अरे हम जोशाई गए ही। अच्छा। अरे घाम लागता ए राजा। जियो राजा। अरे घाम लागता। ए घाम लागता ए राजा, घाम लागता। तू ता बहरा में करेला राम। तू ता बहरा में करेला राम, मड़वा में हमरा घाम लगल। तू ता बहरा में करेला चाम, चैत में हमरा घाम लागल। तू त लुधियाना में हा करतार ब्यूटी। करतार ब्यूटी, हाँ, करतार ब्यूटी। अरे बथुआ के साग हमार बिगाड़ देता ब्यूटी। बथुआ के साग हमार बनाई देता ब्यूटी। ए, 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 लीजिए चप्पल अग्निहोत्री, आप आइए। हमारा बारी आ गया। हाँ, हाँ। साफ कर लेना है तो अटक गया है। हे भैया, दवाई खा ले जाए ना। जा दर्द गोली ले आओ पहले। अरे, ठोक दे। ये कहन। का कहन? ये कहन हो? ए, बताऊबे? कितना उहाँ ये होए तो? ये साफ कर लिया। ये, ये? अरे आँख से छलका आंसू। हाँ। आजा टपका गिलास में। वाह, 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 वाह। आदाब। अरे आँख से छलका आंसू और जा टपका गिलास में। आँख से छलका आंसू, जा टपका गिलास में। आँख से छलका आंसू, जा टपका गिलास में। झगरू महतो जी, आप गाइए। बे। राजू, तुझसे कहानी कैसे गाऊं रे मैं? ब्या, ब्या करते हैं। नरिया एक बहाई दे। तोरे सबके बुद्धि ना गावे के। हमसे कहाँ आई है? तुझसे आई है सिर्फ लड़के बगदावे बस। इतना अच्छा अच्छा गाना मैं गाती हूँ, लेकिन तुम लोगों को समझ में नहीं आता। तोर सबके ऊपर भैया की शायरी बोल देई। बोल दा। हाँस कवि का रस का भैया, वाह, वाह। जिसने बनाया जूरा। जूरा। इन लोगों को बिरहा समझ में नहीं आया, तुम लोगों के दिमाग में बड़ा है कूड़ा। कूड़ा? हाँ। तू ही सुना दे हमका। सुन ले, हगावत, हाँ, सुना। सुनावा। अरे, देखा, जौन है बलगम ना निकल गया हो अगवा से। ये सुर है, सुर, सुर। ऐसा सुर होता है खोखने वाला? बजाते रहो, बजाते रहो, सुर है, सुर। तो भैया, ई दूनो बिरहा गायक कलाकार जो रहिन है ना, इनके साथ गावे के सहूर बिल्कुल नाहीं रहा। नाहीं। अभी ये गावे चलता, हाँ, मिस्टर खड़क सिंह। जोरदार तालियां बजाइए हमारे लिए। वाह, वाह। हाँ। तो भैया, ये गाना है हमारा, ये पहली कड़ी गाना है, सुनिए। चुप करा राजू, यहीं खेकार फेकार देता, थूकता। ए भैया, बैठा ना, बेहोश हो जाबा, बाद में पछताबा। हटा यार, कत्था लाग गया कि ना यार। ये, ई का? का बा भैया, का बा? भैया, सुन लगा ना, ना बेहोश हो जाबा बदिये में। बेहोश ना हो तू, जा। ए भैया, जा, जा। चला, एका लेते जा, ए। ए भैया, बैठा, अपनों से गायक बजाए ले हो, जा। बजाए ले, हियाँ लावा, हमें कर जाए। ओ! गाना गाने चल रहा हूँ, ठीक है? ठीक है। जोरदार ताल, जोरदार बजाना एकदम। हाँ। अरे कांटा में हो सखी, कांटा में सखी फुलवा हेराई गवा कांटा में। अरे दोहराउबा राजू क्या? सखी फुलवा हेराई गवा कांटा में, सखी फुलवा हेराई गवा कांटा में। रतिया एक सपना देखनी लील से मूस बिलार। रतिया में एक सपना देखनी चूहा बिलार। अरे बेलना हेराई गवा भाटा में, सखी फुलवा हेराई गवा कांटा में। सखी फुलवा हेराई गवा कांटा में, सखी फुलवा हेराई गवा कांटा में। हाँ, नमस्कार दोस्तों, इसी के साथ मैं अपना प्रयास संपन्न करना चाहता हूँ। अगर कैसा लगा, कैसा नहीं लगा, लोग बताएंगे भैया, दर्शक लोग। धन्यवाद। हाँ।